ए बनवारी क माई, कहत रहे कि का बनवारी क सदिया करे चाहत हऊ कि अबहिन ना? काव कही हो सतीराम के माई, करे तो हइये बाटे बहिनी, लेकिन कहूँ कौनो अच्छी लड़की देखात तबे तो करित। हमरे बनवरिया कहत रहा कि माई हो, हमरे सथवा ठू लड़की पढ़ात है, हम ओसे प्यार करत हन। सोचत रहे बहिनी ना कि अब अगर उ प्यार करत बाटे तो वही लड़किया से सदिया करवाई देई, अपन दोनों मिल खुश रहिहैं। या बनवारी क माई, ई तो काव सोचत हउ बहिनी, आजकल एका ना जनतू, जेतना लव मैरिज वाली लड़की आवत हैं, एक्कौ लड़की ठीक नाय होतिन, न घर परिवार चलावे में, न खाना पीना बनावे में। बहिनी, उनके ठाट अलगहिन रहत है, अलगहिन। तू तो का जनी केतना बहिनी उ हऊ कि चलत हऊ बेटवा के लव मैरिज शादी करवावे, बतावा। खाती हऊ दुनिया सोचत है कि हम अरेंज मैरिज कराई, जौने निक्के लड़की पाई, घर गृहस्थी संभारे, सबके सेवा पाती करे। तू का बहिनी का जनी कौने ख्वाबे में भुलानी हऊ कि तू का तो लव मैरिज, लव मैरिज उहै देखात बाय। तो बहिनी देखा, तहार बेटवा हैन, जवन तहार मना कहे तवन करा। नाही सतीराम क माई, ऐसन बात नाय बा बहिनी। मतलब कहत रहा हमरे बनवरिया, उहे तोसे बतावत हई। अब बहिनी अगर तू ऐसन कहती हऊ ना, तो हम थोड़ी जाब लव मैरिज वैरिज लड़की के पीछे। ए बहिनी, लाए के बियाह कराए देई, बिहान का हमरे जिंदगी के नरक कई दिए, नरक, हमरे बेटवो के नरक कई दिए। दादा बहिनी, हम ऐसन वैसन बियाह ना करबै। अच्छा, तू कहूँ देखू ताकू अच्छी कायदे की लड़की ना, तो बताऊ, वहीं कई लेबै। उहे हम कहा आए है बनवारी के माई, जवन हमार छोटकी बहिनियऊ नाय हईन, अरे उन्हीं के छोटके बुढ़ऊ के लड़की हईन। कहत रहिन कि बहुत करासुत हईन, बहुत काम बूत करत और एकदम मतलब सबके सेवा पाती दिन भर करत रहत ही। कौनो बात नाय बा बहिनी, अगर लड़की ठीक ठाक बाय तो वहीं बियाह करवाई देब। आवे हमरे बनवारी के बाबू, और बनवारी तब पूछी थे बहिनी। अच्छा ठीक बाय बहिनी, पूछ उछ के बतायु हम्मे। हाँ हाँ ठीक बा बहिनी, बताइब काहे ना। सतीराम क माई सही कहती हैं, ए कहूँ लव मैरिज वाली लड़की आई है और मारिस हमार जिंदगी बेकार कई दिहिस, तब हम का करबै? बात तो सहिए कहती हैं। अरे अरेंज मैरिज अरेंज मैरिज होत है। वह कहती हैं, अब्बे हम पूछी थे इनके सबहन से। ए माई, चला खनवा खाई ला। और हम कहत रहेन ना कि भैया के बियाह जल्दी जल्दी करवाई दा। अब जाना थू, हमहू पढ़ लिख नाय पावत हई। दिन भर दोनों टाइम खाना बनाई, बर्तन साफ करी, कपड़ा धोई, तो हम कब पढ़ब? एक बियाह जल्दी से करवाई दा माई। हाँ हाँ बिटिया, बातचीत चलत ब्याय, और तोहरे भैया के बियाह जल्दिए करवाइब। अच्छा चला निकारा खनवा, हम आवत हई। आओ माई जल्दी से। अब पूछी पहले अपने इनके सबहन से। हो माई, रोज यह कुल खाना बनवा थो, एक्को दिन ना कहतो कि पूड़ी खीर ऊर बनाई देई। का है बेटवा ना कि तोहरे एक ठे तो बहिन बाटे लाडली, ओका जाए के रहत है स्कूले, तो जल्दी जल्दी चावल दाल बनाई दियत है, तो हमहू आ जाइत है, तनी से सब्जी उब्जी दुई एक मेर के बनाए देइत है, रोटी बनाए देइत है। का करी बेटवा, अब बुढ़ापा में ना होए पावत हमसे, कहित है तब कि बियाह गवन करत जा, लेकिन नाय सुनत हया। बनवारी के बप्पा कहत रहेन कि आए रहेन सतीराम के माई कल हियाँ, तो उनके बहिनियऊ के यहाँ एक ठो लड़की बाटे, बहुत अच्छी बाय, कहत रहिन बहुत नीक बा और काम वाम करे में नंबर एक बा। तो उहे बनवारी बेटवा के बियाहे ताइन कहत रही हैं। अगर कहा तो हम सतीराम के माई से आज बतियाई लेई। अब जानत है बुढ़ापी बेरा में हमसे काम वाम ना होए पावत। अब अगर न बियाह गवन करत जाबे, फिर खाना पीना बिहान से बनावत जाया। का हमसे कहती हऊ? कहा बेटउआ से। बेटउआ तो पहिले न तोहसे कहे बा कि माई, एक ठो लड़की हम पसंद करीत है, वही से बियाह करब। इस पूछा ना, वो करे अरेंज मैरिज कि ना करे? बनवारी, बताओ बेटवा, का कहत है या? देखा माई, हम अरेंज मैरिज वैरिज ना करब। हम लड़की से प्यार करी थे प्यार, हम वही से बियाह करब। कहत है बेटवा, हमरे कहे कैल्या, कहत है ना कि लव मैरिज वाली लड़की बढ़िया नाय होतीन, पहिले तुहका अपने प्यार के झांसा में फंसइहें, तोहको आए के बाद ना अपन असली रूप देखावत हिन बेटवा। अरेंज मैरिज वाली लड़किन जवन माई बाप करवाए दियत हिन बियाह ना, वो बहुत संस्कारी होत हिन, बहुत घर के पूरा जिम्मेदारी उन्हीं संभारत हिन। ठीक बाय माई, हम कुछ ना जानित, जवन करे के होए तवन करा। चाहत हऊ त कइला, अरेंज मैरिज कइला। हाँ बेटवा, आज हम खुश भएन, आज लाग कि हमार बेटवा हमार है, हमार संस्कार पाए बा। अच्छा, तोहरे सबहन खाए ला जल्दी से, हम जाई मनीराम के माई से मिली आई। ए सतीराम के माई, सतीराम के माई, ए बहिनी, तनी बहरवा आवा। का है बनवारी के माई? ए कहत रहे बहिनी न, जवन तू बियहवा नाय कहत रहू, तो बतियाई ला तो अपने बहिनियऊ से। बेटउआ हमी आई गे बाटे बहिनी। ठीक बा बनवारी के माई, ठीक बा, अब्बे हम बतियाइत है। ठीक बा बहिनी, फिर हम चलीत है। एक महीना बाद। ए बिटिया, गावा वावा कुछ, तहार भौजी आए हैं। 3:30 बजे, 3:30 बजे दुल्हन की परिछन हुई। 3:30 बजे, 3:30 बजे दुल्हन की परिछन हुई। 3:30 बजे, 3:30 बजे, 3:30 बजे दुल्हन की परिछन हुई। 3:30 बजे। होई गे तोहरे भौजी के परछन ओरछन, लई जा, लइके जा अपने भौजी का उनके कमरा में करा। हाँ अम्मा, लई जात है। ए बनवारी के माई, बनवारी के माई। है बुढ़ऊ, आवत है। का कहत रह्या है? ए, हम ई कहत रहेन बनवारी के माई कि आज 3 दिन होई गे दुलहिन के आए, तो उन्हों के चूल्हा उल्हा के रसम करवइबू कि बस ऐसे रहे? हाँ, सही कहत है बनवारी के बाबू, यही लागे हम जात है दुलहिन के बलाए के लाइत है। चलें, आज कुछ नीक नेउर बनाए दें। ठीक बाटे, हम जाई देखी तो दुलहिन काव करत हैं। का जनी काव करत हैं न दुलहिन, इतनी जून होई कि उनका हम देखेन नाय उठत बैठत। ए दुलहिन, दुलहिन, हे बच्चा, देखत हौ कितनी जून होई गे। दुलहिन, उठा तो। ए दुलहिनिया, दुलहिन। काव है बूढ़ा, काव है दुलहिन, दुलहिन, मार रट लगाए हौ। ए दुलहिन, का इतना गुस्साई गयो बहिनी? चलबू, आज 3 दिन तोहका आए होई गे। ए तोहार आज रसोइया छुए के रसम है, चल के कुछ बनाए चुनाई दा, जवन मना कहे। ए बूढ़ा, हम हियाँ तोहरे हियाँ खाना या पानी बनवे ना आए हई, बड़ी आए हऊ रसम करवावे। हमसे असम रसम के उम्मीद रखू ना। ई रसम वाली भई हई, रसम है, रसम है। केका कहत हिन रसम बूढ़ा? अरे दुलहिन, ई का होई गे बच्चा? ई कैसन तू बोलत हौ? एके बनवारी के माई, बनवारी के माई, ए आवा बहिनी, हे हई दुलहिन के लगा। का कैसन बोलत हई बूढ़ा? जैसन सुनत हऊ वैसन बोलत हई। हम हियाँ काम करे ना आए हई। हमरे नैहरे में चार चार ठो नौकर लाग रहत हन। हमार भौजाई काम करे, महतारी काम करे। हम ना एक तरिन तोरे हई नैहरे में। कहे चलब हम चूल्हा छुअब, चूल्हा ना तहार हम आग छुई देब बूढ़ा। जा जल्दी से चाय बनाए के लाए के दे। इतनी जून होई गे, अबहिन तक हम चाय नाहीं पिए के पाए। अरे बहिनी, ई रसम रसम होत है दुलहिन, ई काहे तू इतना भड़क गया हौ? कहि देहे बूढ़ा ना कि हमसे असम रसम केहू ना, और हट के चली जाओ हमरे लग से, जानो, और जा चाय बनाए के लेके आवा और खाना जल्दी से बनाए के द्या। आए हईन हम्मे रसम सिखावे। देखत हऊ मनीराम क माई, कहत रहू बहिनी कि अरेंज मैरिज बियाह कैला सुख में रहबो। आ देख लई है, ये तो हम्मे पतोह देवाए हऊ। कहत रहू बहिनी कि बहुत काम करासुत हई। वह तो बनवारी क माई हमहू सुनत हई, दाँते तरे अंगुरी दबावत हई बहिनी। ई कौन मेर होई गईनी है? अब्बे हम अपने बहिनी के लगे फोन करीत है, कह देब बहिनी, ई कौने लड़की से तू बियाह करवाई देहो कि अउते भरे में ये नौटंकी फैलाए हैं। भाई करीत बहिनी फोन। हाँ सतीराम क माई, अब तू तो जनते हउ बहिनी कि बुढ़ापी बेरा हमसे काम ना होत है। अब देख ल्या, कहती हैं कि जा हमरी ताई चाय बनाए के लावा। आए रहिन चूल्हा छुआवे, हमसे चूल्हा छुआए लेइहें। हम अपने नैहरे के दुलारी बिटिया, हमसे चूल्हा छुआए लेइहें बूढ़ा। दुलार हमार माई बाप किहे हैं, तब हम अइसन मोट टाट बनी हई, ऐसे नाय हम मोट टाट बनी हई। का करी बहिनी लोग, अगर हमार बेटउआ कहत रहा है कि माई हो, हम जौन लड़की पसंद करे हई, जौने लड़की से बतियाइत है, बहुत संस्कारी बाय बहुत, लेकिन बहिनी हम दूसरे के सिखाए में आई गए है। हाँ बहिनी, दूसरे के सिखाए में आई गएन। कहीं कि उ तो बहिनी अरेंज मैरिज वाली बढ़िया होत हिन, लव मैरिज नाय बढ़िया होत। इहे तो है बहिनी, देख ल्या, तोहरन सब देख ल्या बहिनी, केतना बढ़िया हईन अरेंज मैरिज। ए हम्मे कवन सुख देती हईन बहिनी? आज एक महीना के दिन बीत गया, वही कमरा में बैठी रही हैं, खाना होए, पानी होए, ले जा, ले जा, उनका एक मनई कमरा में दे, तब वो खुश रहत ही। हे माई, खाना होई गे बाटे? बहिन नाय भा बा बिटिया, इहे चार ठो पकौड़ी छाने रहेन है, ला, खाए को होए तो खाए ला वही में से दुई ठो, और इहे दाल भात बनवत हई, और वो चाय धरे है चूल्ही पे, जा कप लावा, छान के लई ला। ठीक बाय माई। ओ माई, कब तक ऐसे चले? भौजी आपन कपड़ा तक नाय धोतिन, कुल कपड़ा ऐसे धई दइहें माई, तो को कहिए जा हमार कपड़ा कुल धोई द्या। बतावा, हम उनके नौकरानी हई, रोज रोज उनके कपड़ा हम धोईत है। का करी बिटिया, अब तो जवन होई गे बाटे, उ तो पछताने न छूटे बिटिया। ए बनवारी के माई, कहत रहे, खनवा होई गे होए, त निकार दे, जाई खाए के, कामे पे देर होत ब्या। हाँ जी, खनवा तो होई गए बा। ए बनवारी बेटवा, ऐसे कब तक चले आखिर बेटवा, कब तक चले तू बतावा? उन आपन कपड़ा तक नाय धोतिन, खाना पानी होए तो टाइम से टाइम उनका चाही, कब तक ऐसे चले बेटवा? देखा माई, हम एका सब नाय जानित, जैसे बियाह करवाए हऊ वैसे जाना। तो कहत रहे कि माई हो, हम लव मैरिज करब, लव मैरिज। तो कहत रहू कि बेटवा, लव मैरिज वाली लड़की नाय ठीक होतिन। तो अब झेला, हम का करी? खाना दे, हम खाई के जात हई। ए बुढ़िया, अबहिन का करत है खाना ना इतनी टाइम तक का हमरे कमरा में गए? उसे हम लखत हई, अब के खाना आए, अब के आए, लखत लखत ही जून होई है। बस दुलहिन, 5 मिनट और लागे। मैं ना जानित कि 5 मिनट लागे कि 10 मिनट लागे, तुरंत के तुरंत हमरे कमरा में खाना पहुँचे के चाही। 10 और 5 मिनट हम नाई जानित। देखत है या बेटवा, देख ला कैसे सुनावत हैं। फिर हम का करी माई, तू जेकरे कहे म करे हऊ, कहा ओसे ना, ऊ जाने। हाँ माई, भैया तो सहिए कहत हैं, तब तो भैया के कहा नाय केहू है, तब भैया का कराएं? हाँ बिटिया, उहे बात बा, अगर आज करे होइत हम बेटवा का कहा, तो ई दिन न देखे के परत। ई के है बेटवा? ए माई, हम इनके साथे बियाह कइले हे, बियाह। इनके घरे वाले नाय मानत रहेन है, त हम लइके भाग आए। जाना, लव मैरिज कइले हे माई। मैरिज कइली है बेटवा, एक्को आखर नाय बताया है। का है माई ना कि अब्बे हम तोहसे बताई देइत, तो तू भैया के नाय अरेंज मैरिज कराई के हमरो जिंदगी बेकार कई देतू। एक मारे हम नाय बताए। नमस्ते सासू अम्मा। नमस्ते, नमस्ते दुलहिन, उठा। आज हम्मे लाग बेटवा, आज हम्मे लाग कि हमरे घर में पतोह आई गे, औते भरे में हमार गोड़ छुईस। बहुत खुशी मिली बेटवा हम्मे बहुत। बिटिया जा, जा अपने भौजी के लिए आई के उनके कमरा में और चाय वाय बनाई के दई दा। हाँ माई, ठीक बा। ला भौजी। 2 दिन बाद। सासू माँ, ला तोहरी ताई बड़ा पाव बनाए है। ए दुलहिन, अबहिन तहार दूसरे दिन रहा है, के कहिस है कि जा तू ई कुल बनाई ला? अब्बे हम बनाई, नाहीं तो हमार बिटिया बनवात। सासू अम्मा, हमरे रहत भी आप बनावा और दीदी बनावे, अच्छा नाय लागत हम्मे। जब हम आए है तो हम बनाइब सासू अम्मा, ई हमार फर्ज होत है। खाई के देखा सासू अम्मा, कैसन बना बा? बहुत बढ़िया बनाए हउ दुलहिन, बहुत बढ़िया। आवा जा सासू अम्मा, गोड़वा दबाई देई। ए नाही दुलहिन, अबहिन नाय हमार गोड़ हाथ पिरात है। अबहिन त कुल घर के काम हमहिन करत रहे बच्चा, हमार हाथ गोड़ अबहिन नाय पिरात। पिराए त बुढ़ापा में सेवा कई दहो। नाही सासू अम्मा, हमार माई कहत रहिन न कि बिटिया तहार बियाह चाहे जहाँ होए, लेकिन तू अपने सास ससुर के बहुत सेवा किहू, बहुत। जितना सेवा करबू उतने तोहका फल मिले। आज हम धन्य होइ गए धन्य, ऐसन पतोह पाई के। हे माइया, जब से नईकी भौजी आए हैं, एक काम ना करई देतिन, कुल काम कई लेथिन माई। हम गएन कपड़ा धोवे, पट से वहू पहुँच गइन हैं, एको कपड़ा हम्मे धोवे ना दिहिन हैं। नाही दुलहिन, मिल बाँट के काम कइले त एक जने के ऊपर भार न आए। अरे कुछ तू कइला, कुछ वह कइले, जहाँ तक होइ सके हम कइ लेब। अकेले न करा करा दुलहिन कुल काम। का है सासू अम्मा न कि हमरे घर में ऐसन चलात है, हमार भौजी हईन, हम्मे एक्को काम नाई करई देतिन, कुल काम कइ लेथिन दौड़ दौड़। ए बिटिया, आज हम खुश होइ गएन, खुश अपने छोटकी पतोही से। जा बिटिया, उहे हमरे अलमारी में से हार लइके आवा, आपन पुश्तैनी क हार हम अपने छोटकिन पतोही के देब बिटिया। जे हमार सेवा पानी करे, हम वही का त देब। जा लइके आवा त बिटिया। ठीक बाय माई, जाइत है। का होए सासू अम्मा, हार ओर का करब हम? ल माई, ल। भौजी के मुँह यही ओरी रहा, हमहू यही ओरे आई गए। ला दुलहिन, ला, ई तहार पहली रसम के सगुन है। का जरूरी रहा सासू अम्मा, इतना भारी हार बनवावे के? का करी दुलहिन, इतने भारी त हम बड़कऊ के देहे हई बियाहे में, आ तोहका त कुछ नाई देहे रहे, त अब देत हई। अच्छा, त हियाँ हमरे चुप्पे चुप्पे हार ओर लए दई जात बा। हार हमार है, हमार, हमार हक बा यह हारे पे। बुढ़ंचा, हम्मे दिए के रहा त तोहरे फूटी कौड़ी नाई निकरी है। ए हार लेंगे हार गोरकाओ, पहिनाइब हम हार तुहका, लेहू। का रे बड़की दुलहिनिया, तई काव केहे रे? बहुत तहार बर्दाश्त केहे बहुत, लेकिन अब ना, अब बर्दाश्त करे के बस के तू नाय हऊ। एक साल से आवत जाती हऊ, आज तक एक कप चाय नाय देहे हऊ, आपन कपड़ा तक हमरे बिटिया से धोवावत हो। एके कौन मतलब है बूढ़ा? हम तोहरी बिटिया से धोवाई चाहे अपना धोई, लेकिन रसम रसम होत है। हमें तो नाई दिहू है, एक साल होइ गए आए, इनका तो कैसे पकड़ाई रहू? जब तहार बियाह भय रहा, तोहरे बियाह में तो हम कुल डाले पे चढ़ाए रहे हो, तो तहार गहनवा कहाँ गए? और ओका तो एक चवन्नी के कौनो चीज नाई देहे है। जब से आई बाटे, आज 4-6 दिन के दिन बीत गया, 1 मिनट बैठत नाई, सबके खातिरदारी करत रहत है पूरा घर भर के। तू काव करत हू मोटका, काव करत हू बतावा? कुछ न करब बूढ़ा कुछ, लेकिन न देब। हमार हक या पहले गहना गुरिया पे। बहुत होइगे बहुत, अब सहे माफी त नाय बा। ये मोटका मारे हईन एक साल से जीव कचाए नाय हईन। अरे राम हो, अरे राम, ई तो मारन हमार अखिए फोड़ डारे। अहिन का मोटका, अबहिन तो तहार एक्कै आँख फोरे हई, बिन एक्कयू फोरब एक्कयू। जेतना तोहरे चर्बी चढ़ी बाय ना, कुल हम तहार चर्बी निकार देब। भलाई यही में बाय कि एकई आँख फोरे से पहिले तू आपन बोरा बिस्तर उठाई ला, अपने नैहरे निकर जा। एक साल से तोहका झेलत झेलत पूरा हमार परिवार थक गए बा। 4 दिन से आए बाटे, वहू के देख के ना ये सोचत हैं कि हाँ, हमहू कुछ करी धरी कि ना करी। जात हऊ कि ना हमरे घरे में से, और भुलाइ जाऊ अब जिंदगी में कि घरे तहार कौनो रिश्ता या नाता रहा है। ए जी, ए जी, ऐसन ना करा, तोहरे गोड़े गिरत हई। अब आज के बाद हम कुल घर के काम करब, लेकिन नैहरे ना भेजा जी, हम नैहरे ना जाब जी। मैं अपनी गलती के पश्चाताप होत बा कि हम कितनी बड़ी गलती करे हैं जब से ये घर में आए हैं। अब हम कुल काम छोटका के साथे साथे करब, कुल काम जी। पूरा घर के काम अकेले कइ देब, लेकिन हम्मे नैहरे ना भेजा। का कहती हउ मोटका, तोहका नैहरे न भेजी? तोहका ते नैहरे हम भेज के दम लेब। अब बतावा मोटका, जाबू नैहरे कि न जाबू? नहीं जी, हमें नैहरे ना भेजा, चाहे मार मार हमार जान लैला, उ ठीक बा, लेकिन हम नैहरे ना जाब। कहत है जी, अब हम सुधर गए, कुल घर के काम करब छोटका के साथे। ए बड़े जने, अब कहत हैं, जेठान हईन हमार, अगर कहत हैं तो एक बार माफी दइ द्या। हाँ बेटवा, एक दाईं दइ दा माफी। देख ला, चाहे 6 दिन, 10 दिन, एक महीना, अपने रंग आई जाए सामने। और का बेटवा, सबके सुने के चाही। ठीक बा मोटका, हमार माई कहि दिहिन ना, और छोटका कहि दिहिन, माफ कइ दिहे तोहका, ना तो तोहका तो आज हम खेद के दम लेइत मोटका। तू का सोचे हऊ? एक साल से झेलत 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 हमार कुल गति होइ गए बा। का मोटका कि एक साल से हम झेलत हई। ठीक बा, चला। ठीक बा जी, हम आज से कुल घर के काम करब। सासू माँ, हमें माफ कइ दो, बहुत गलती करे है तोहरे साथे। हाँ, ठीक बा दुलहिन, जब से सुधर गया तबे ठीक बा। हाँ तो बहिनी भैया लोग, कहानी कैसे लाग, कमेंट करके जरूर बताया। और हमार चैनलवा अपने दोस्तन में शेयर कर देवा करा भैया बहिनी बाबू लोग। हाँ तो भैया बाबू बहिनी लोग, हमार पूरी टीम आप लोगन का तहे दिल से आशीर्वाद देत बा, नमस्कार करत बा। और जितना ज्यादा से ज्यादा हो सके उतना चैनल लाइक, शेयर, सब्सक्राइब करा और बार बार देखा करा अवधी कार्टून कॉमेडी, बार बार देखा करा।